हरामी छिनरा मुँह झौसा। तोसे कहत रहेन कि हमरे घर में खाए के नाई है, खाए के नाई है, त तुम त नहीं बात माने हो। का कहत रहो कि चाय पकौड़ी खवाई देउ हमही? अउ का बोले रहो? का बोले रहे? कि कोहू के घर में हम सुबह में और दोपहर में नहीं खाई थे, शाम के खाई थे, बोले रहो। हेलो। हेलो। अरे कोटेदार यार। बोलत हव? हाँ, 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 कोटेदार बोली थे। ए यार, ये तो मेहरारू बोलत ही यार। पहले ला एक ठो फोटो मंगाइए के। हेलो, के बोलत हो? अरे हम बोली थे। सुनो। वे तोरे लगे फोन किहिन रहा, कहिन रहा कि चली जाओ, 10 किलो चाउर, 10 किलो गेहूं ले आओ। कोटेदार से सुनो ई, बताइन है। सुनो बताई, पहले फोटो भेज दो आपन एक ठो ना। और अच्छा। देखी तोहार फोटोया लाग है यहाँ हमरे लिस्टिया में, यहाँ कि ना है? फोटोया भेजो आपन, तब फोन करो, आए? अच्छा, हाँ। वो बताइन रहे कि चली जाओ, ले आओ, अपना परदेस चला गए। परदेस चला गए, पहले फोटोया तो भेजो तू, आपन फोटोया पहले भेजो ही। अच्छा, अच्छा, भेज दे। भेज के फोन करो। यार, देखी पहले कौन मेर के ही। फोटोया आवत तो कुछ काम बनत यार। या आवा। ये बात, बड़ी सुंदर मेहरारू ही यार। वाह रे कोटेदार। फोनो आई गा, उठावे दे। हेलो। हेलो। हाँ, हाँ, फोनवा किहिन ना तोहरे मालिक, ना मलकिन? हाँ, किहिन ना, बताओ तो। भैया कोटेदार, हमरे घर खाए के नाई है, ना गेहूं है, ना चाउर है। तब भैया कुछ होए तो थोड़ा बहुत दे देउ हमें। बा, गेहूं चाउर के बात करत ही, अरहरी के दाल मिली। हाँ, सुनो पहले मलकिन। हाँ। पहले कुछ चाय पकौड़ी हमें कराओ अपने हाथे से। और गेहूं चाउर के कौनो बात ना है ना। अच्छा, तब भैया कहिया देबो हमके? खाए के नाई है हमरे घर में, लड़कन भूखे मरत हैं। कौनो बात ना है, धान गेहूं खाए पिए कौनो चिंता ना करो है। सुनो, मालिक से तोहरे हमार जमत बहुत रहा, और हमहू चाहित है कि सबसे जमे, तुहू जमे, सबसे जमे, और चाय पकौड़ी कहियो अपने हाथे से खवाओ पियाओ। सुबेरे के टाइम तो हम खाइत पीत है नहीं, ना दोपहरे के खाइत पीत है, और संझा के टाइम चाय पकौड़ी कहियो बनाओ भौजाई, तो आवा जाए। हाँ। भैया, हमरे घर चाउर गेहूं नाई है, खाए के कुछो नाई है। चाउर, गेहूं, चाउर। चाय पकौड़ी कहत हव। गेहूं, चाउर, गेहूं, चाउर। चाहवा पकौड़िया खवाओ पियाओ, गेहूं, चाउर का कहे ना, राहरी के दालो तोहरे लिए कम पड़ जाई। गेहूं, चाउर के बात ना है। आओ, बुलाओ, हमें चाय पकौड़ी खवाओ, और लड़के वालन के यहाँ उतार दियो घर से। बताओ, इ त बड़ा हरामी है साला। हम अपन मजबूरी बताई थे, त इन्हें चाय पकौड़ी देखात है। ई मुँहझौसा कोटेदरवा छिनरा। रुको, अभी हम चाय पकौड़ी खवाई थे, रुको तू। हेलो, आई जाओ, चाय पकौड़ी के इंतजाम करी थे कोटेदार। आई? हाँ, हाँ, शाम के आवो, इंतजाम करी। ठीक, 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 सुनो, हाँ, ठीक, ठीक है, और का, रखो तब आए। हाँ, ठीक है। लियो भैया, काम होइ गए, कोटेदार एक किस्मत है, बस अब मजा आई। चलो, कहूँ इंतजाम करी, संझक चले के चाय पकौड़ी खाए। आओ घरा कोई हो, कोटेदार आए हैं, कोटेदार, कोटेदार। आई जाओ, आई जाओ, आई जाओ, बैठो। हाँ, दरवाजा बंद कर दो, लड़के बोले, आवाज वाज ना आवे। हाँ, ठीक है। पल्ला बंद कर दो। भैया बेटउआ, बाबा के बुलाई लाओ तो। ठीक है, दरवाजा बंद कियो। ठीक है, अभी बुढ़ऊ का बुलावत है? हाँ, तो ये चाय पकौड़ी खाए के है ना, घरा भरा चाय पकौड़ी तो खियाई। तो ई मने का हो, चाय पकौड़ी बहाना तो हमें बेइज्जत करे बुलाई हुआ है, तो हमें जानत ना, यो हमारा नाम कोटेदार है, ठीक है? का रे हरामी छिनरा मुँहझौसा, तोसे कहत रहे कि हमरे घर में खाए के नाई है, खाए के नाई है, तो तुम तो नहीं बात माने हो। का कहत रहो कि चाय पकौड़ी खवाई देउ हमही। अउ का बोले रहो? का बोले रहे? कि कोहू के घर में हम सुबह में और दोपहर में नहीं खाई थे, शाम के खाई थे। बोले रहो ना? अउ का बोले रहो कि लड़कन के खवाए पियाए के टार दियो। तू बड़ा सरियारी खाओ। अरे। बोला, तू बड़ा सरियारी खाओ। मरे कोटेदार, मरे। तू बड़ा सरियारी खाओ। रुको, अभी निकार चप्पल जब मारे तब तो समझ में, अभी जब मोछ उखाड़ लेबे ना तब तो समझ में आई। बुलाओ तो बाबा के रे। सुनो, सुनो, सुनो। चाउर और गेहूं के बात है तो कुंटल 2 कुंटल ले लियो। हमहू कोटेदार होई, इज्जत है हमरो। समाज में कौन इज्जत रही? अरे कोटेदार, आज 1 कुंटल 2 कुंटल देवे के बात करो, जब 10-20 किलो मांगे रहे तब तो तोसे नहीं बनत रहा देवे। तू हमें गंवार मेहरारू समझे रहो? अरे अभी 112 नंबर लगा देबे ना तो तू जेल जाबो, जेल, बताई देते। बहिनी कही थे, हमें जाए दियो, हमसे गलती तुम बताओ कि यस करम अब ना करबो? नहीं, कब्बो नहीं, कान पकड़ी, कान पकड़ी थे, कब्बो यस करम ना करब, हमें जाए दियो बस। अरे हमरो लड़के बाले, घर दुआर है, मान सम्मान है समाज में भाई, हमें जाए तो जाओ, अगर यस करम ना करबो तब तू जा, जा, तो ही छोड़ कब्बो नहीं, कब्बो नहीं, कान पकड़ी थे। अब यस करम कबो ना करियो। कब्बो नहीं, कब्बो। सर कुत्ता हरामी कहीं के, जाओ निकलो घर से, जाओ।